नवे महीना पूत अंदर रहला, के तोहरा सिरजन बनावेला? नवे महीना पूत अंदर रहला, के तोहरा सिरजन बनावेला? अरे हे बड़की। अंदर से जब अरे हे बड़की। आइला, दादा ही दादा गोहरावेला। जब तोहरे रहत ना तब बोलतू ऐसे। हे बड़की। हे इधरियन है। ए बड़की। अरे राम, इन तो हमई के गिराए दई है, लगत मटका लेके हम परेशान है वैसे। ए, पहले बता, केकरे फूला, तोका फूला कि छोटकी के? अरे तोहरे छोटकी पतोहिए के बुआ। ते छोटकी है? अरे हे, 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 देखो। अच्छा, या। अरे मार जिन दो ना तो घर से नीचे आ जा जी। करे हे बड़की, ई पहले बता, उ आई है, ओकरे जौन हउवे, आज कई महीना होई के तोका आए, अबे तोहरे कौनो दर दवाई करे होते, तोहरो लड़किया बाल बच्चा दे होते। अरे का बुआ, ऐसे का कहा तो जैसे लाभ हमरे होबे न करे, हमार उम्र समय पूरा बीत गए बा का? अबे त अगर भगवान ताक दे त हम पता न कई ठो फेंक दे। सही, दवाइया कराई लेबू त जल्दी हो जाए, मऊ भतीजवा देख लेबै। अरे बुआ हो, तू टेंशन जिन ला, हमहू दवाई कराई ले, फाइनले बा, जबे होई जे तबे देख लू हमरा। चला ठीक बाटे, जल्दी से होई जाए त हमहू भतीजी भतीजा देख लेबै। बहुत भागमाना देखत हेन। कहाँ बाटी? चला, हे बाटी। एहर हई? हाँ। ई दहियरा के नाती ना मटका फुला देस ना कहेस अपने फुलाई ले। पता न कहिया ई मटकवा फूटी और एमा से निकली बच्चवा। अरे राम हो, छन पे छन इतना लेटरिन लागता। फुआ, हे फुआ, हला, तनी लेहे आवा पानी, हम लेटरिन जाब। अरे कहाँ टोवत हैं दीदी, तनी तू ही लेहे आवा। चल ठीक बता, हमें तोके बतावे के चाही ने। हे दीदी हो। कहाँ आई रे? हे है फुआ हे। हे मटकवा कहिया निकली, लिया चल तू डॉक्टर में चिरवा दे तू जल्दी फुआ। हाँ माई, जे ना हो तो हमसे पूछा बहन, बुआ हमें अब ही ताना मारी ने। हे दीदी, वैसे ही एक साल से लेहे है, हमार पेटवा बहुत भारी भारी लागत रहा। तू तो हूँ एकदम मेंटल के मेंटल रह गयो। 9 महीना में निकलत है, एक साल ना लागत लड़की हो, तोहार आठवां चलत बा, एक महीना और सबर करा बस। अरे राम हो। एक महीना में हो जाए छोटका। हमें दहियारू नाती आज उनके डंडा डाली था पिछवाड़े, हाँ नहीं तो। अरे राम राम, बतावा का बताई, आज हमरो बेटवा पतौ रहा होतेन, त ऐसे भाई भतीजा के ना सुनै के होतै, एक भतीजी के ना सुनै के होतै, हैं? आज हमरो भगवान देहे होतेन जौन हो, काहे बिना हम झंखे होइत, का करे बिना आई होइत? बतावा, पुआरा दुनिया गाज उठा बाटे, इतना पुआरा रहा, अबे ये चार आटा बचा बा, बतावा, गिने है टोय, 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 चार आटा। आय, का जानी कवन उठाए ले गया है, ई ना कहे से उठाए के धई दे अटवा। अरे राम हो, अरे, अरे मोरी माँ, बाप तेरी के रे। एक त रस्तवा में धाऊ देहे हन, देखातउ ना बाटइ। अरे मोरी माँ, अखियौ खोलाए है, सोचत है, अखियौ से नाई लौकत बा। अरे मोरी माई रे। अरे मोरी माई का। एक डंडी डंडा रहा, एक गोजी रहा है इतना बड़ा के। का जानी कवन ले जाए को हरिया फेंक दिए से। वो कावन ना रोटी ना रोटा रहत हन। ई फुआ के तकलीफ ना देखि गया है। ले जाए के फेंक दिहन। अरे माई हो, अरे माई, धाई दे। अरे माई, हे भतीजिया। हे देखाला, एन इहाँ का करत बाटिन? हे फुआ! कौन है ये? अरे लौकत ना बा, चाप के मुआई देबू का? चढ़ी चली आवत हो। ई दूसरे के पुअरा हउआ, केकर पड़ोसी अड़ोसी गाजत हउ गजहर तू। करे, ई तो सोची हम आपन हउआ। हाँ, आपन बाटे। सुझत बुझत बा ना, टोवत टोवत जात हन गाजे। के के आन्हर बनवत हई तैं? अरे आन्हर ना बनावत हई माता, चला खाए पी ले तनी, तब आउ गाजू ई दूसरे खाओ। जब से आए बाटू तब से पड़ोसी मारे झगड़ा करावत हऊ। ई आपन हउए। आपन हउए। लौकत ना बतावा, आपन हउ। तोर तोहे ज्यादा पता हउ, ई आपन हउ। तोर माई आन्हर होइ जाई। माई के ऊपर चढ़ू जिन, बताए देत हई। अच्छा, हट जा। अरे, ई दूसरे के पुअरा हउ राम, अब्बे लगत गोजी चलवाए देबू पटीदारे में। चला खाना खा पहिले। अरे, अच्छा, ई पहिले बताओ। हाँ। तै आई है पाछे, हमारे ही बचपना बीत गया है, अब हम ना जानत ही कहाँ आपन है, ई कुल आपन है। तोहे ज्यादा समझ में आवता। हाँ। काहे से हम नुकुरा लगाई कि ना, हाँ, हाँ, हाँ। जैसे हगा मैला हउए, तू नुकुरा लगा के सूंघत हऊ। ऐसे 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 हम कुल सूंघ ले थे, ऐसे ऐसे हमें कुल पता रहत कहाँ आपन चला है। खाए ला, तब आऊ गाजू, हवा आपन उधर बाटे। क्या बा? उधर बाटे, ई आपन ना बा, चला। ई आपन हो, अटवा लेहे चली। अरे मोरे राम, मार करवाई देई का पगली। चला फुआ हो, हाथी ये शरीर लेहे बाटे ने, ऐसे ऐसे मटकत नहीं। चला। का बताई, ये इतना भूसी बचा बाटे, इतना चूनी। और का कही थे, एक जने माई एकदम घरे में भीतरान रही हैं, वही लबर लुबुर करे रही हैं दोनों मिला, लेकिन कौनो मिला बताई ना कि चूनी खतम होइ गयो, अम्मा तनी लियाई धई दू। अब पिए बिदा दूध, लोटा के लोटा चाही, लोटा के लोटा, भीतरे भीतरे एकदम तरहे के नाग, ऊपर के दैत पीन आवत है, समझे ही नहीं। अब का कही थे, मेटी धई दो अम्मा, त का पता लगा उमन के साड़ी बटोर बटोर ऐसे लील ना आवत जाइए, लील ना आवत जाइए, पता ही नहीं लागी। और दूध उही में खाली धरा रहे, दूध उही में धरा रहे। देखे के बाद जैसे लागत है तामरे आवत है। का बताई, इतना बड़ा घी के डिब्बा रहा, लेकिन उन्हें माई पूछे लागे, "का भरे घी के डिब्बा?" और उन्हों से पूछे लागे, उन कहते हैं, "अम्मा, हम ना जानी।" तो उन कहते हैं, "अम्मा, हम ना जानी।" जैसे लागत उहाँ तारे के नाग और ऊपर के दाई थी लील लेइगे, गटक लेइगे। माई लोगन ऐसे एन्हन लोगन के रहन रही ना, घर में सीसीटीवी कैमरा लगवाई दे, तब समझ में आई, तब देखी के चोरी करत है, तब दुनो जने के चोरी पकड़ाई। और मान लो बड़की तो लेहे नहीं गए, छोटकी बाटे, उहे मंगते घरे के बाटे, चार भाई के अकेले बहिन रही नानी, अकेले बहिन है, तनको दहेज पाए ना है, तनको कुछ पाए ना है, और इसे लागत है कि एकदम भिखमंगी लागत है। और वही होई महारानी के ना पड़ी होई। का कहियत है, नैहरे में उहे ना कहा बा, बीनत खात रहिन, उहे जैसे कुल बुढ़वन ना, बुढ़ियन कहानियाँ कहतिन, बीनत रहिन तीसी, पाई गइन चन्ना, खाए लगिन पान, होई गइन उतान, उहे नानी के उनकर रहन बाटे। चलत हई अब्बे बताई थे, अगर सोई मिल गइन तब बताई थे, ले चलिए तना डाल दे जौन बा, ओकरे बाद देखा जाई, फिर आई संझा ले। क्या बताऊं, इतना बर्तन है, पता नहीं कितना बर्तन रखती है परेशान करने के लिए, कितना बर्तन है माजने। मैं तो भैया माजूंगी नहीं, अपना आएगी छुटकी माजेगी, मैं जा रही हूँ नहाने। बाप रे बाप रे, मुंबई में थी मैं, स्विमिंग पूल में नहा रही थी। अब देखो ये मिट्टी का स्विमिंग पूल है, नलका भी नहीं चलता रही। क्या बताऊं, इतना टाइट नलका है, कैसे चलेगा ये नलका? बाप रे, मेरे से तो नहीं होगा बाबा, कैसे नहाना धोना कपड़ा होगा? एक खाचा बर्तन धई देत गइन है। एखे हमरे अम्मा जवन हइन, ओनहु ना कहतिन कि बड़की कुछ उसकाई देवा करी। बतावा, हम छोट होई के उनके कही त अच्छा लागी, अब आ कहीं छोट होई के हमें उसकावत है, जैसे लगत इहे हमार माई बाटे। अब हम चली माजी धोई, एक खाचा बर्तन धई देत गइन। चली अब हम माजी धोई रखी, फिर बनाई खियाई, और पता नहीं का करिहे, खाली भीतर हुए, उनकर कुछ फरियाद नाई। नहाए लेइहें, कचार लेइहें, खाए लेइहें, बस होई गए, उहे उनकर ड्यूटी बा। जाए दा, हम चार ठी बर्तन माज के ले चलत है, अपने आदमी के दे देब, खाए लेइहें, बस होई।